सुबेर होई गए, अबहीं तक हमार कौनो पतोहिया नहीं देखानी। 8-9 बज गए, पता नहीं कहाँ तीन के तीनों मिली चली गई। बड़की, बड़की रे, मझली, छोटकी। यतरा जून तक तो हमार बड़की पतोहिया चाय नाश्ता लेके आइ जात रही, पता नहीं कहाँ तीन के तीनों गई। जाई देखी तो कहूँ तीन के तीनों मिली सौतिन तो नहीं है। छोटकी, छोटकी रे, चौको बर्तन कई के सब जनी गए हई, घरहू नाई हई, सौतू नाई हई, कहाँ तीन के तीनों जनी गई? पता नाई है उनके सब जनी के। दुआरे बैठ के खटिया पर कब से अगोरित हई, कुकुरुकु करित हई, लेकिन केउ जनी अबहीं तक देखाए नाई परी। आवे जो भतार काटलुआ कहीं हई, अब्बा उनके सब जनी के भद्दरा उतारित है। न कोठरी में है, न रसोइया में है, न दुआरे मोहारे हई, तो तीन के तीनों जनी सोए उठ गई कहाँ? देख लियो बहिनी दीदी लोग, हमरे घर के तीन के तीनों पतोह सोए उठ उठ पता नहीं का जानी कहाँ चली गई। आप सबके घरे चाय नाश्ता खाना भी होई गए हुए और हमरे घरे वहीं सिर्फ ही एक बूंद चाय भर नहीं मुँह तर गए बाटे। तीन के तीनों गए ही। आप लोग कहत हो कि देखो बुढ़िया कितना चिल्लात है, अपने पतोहियन का बोलत है, लेकिन इनके सब जनी ई मेर करत ही, बताओ का करी हम? अरे बाप रे बाप, ये नानी लोग सवेरे सवेरे बीएम बबलू लइके कहाँ गए रही? उ सब बात छोड़ा सासू अम्मा, आज जौन काम कइके आयन हई कि सुनबू तुहें अपने आप का गर्व होए गर्व। तोहरे सब जनी तो हमें बिना मतलब के फंसाए देहे हेउ। अब्बे सासू अम्मा सुनिहे ई तो देखे ई कि काव करिहे ई। हमें लइके गयू मार्केट के बहाना और लइके पहुँच गयू नंद खियाँ। अरे चुपाई मारे रहा बड़की जिज्जी, है नहीं तो जौन काम हमरे सब जनी आज कइके आयन है, ओमा हमरे सबका फायदा है। कौन इतना बड़ा काम तोहरे सब जनी कइके आयु है? नानी लोग, सवेरा से उठ सब जनी चली गयू है, हमरे खातिर चाय नाश्ता नहीं बनाए धइ के जाए पाए रहिउ? का खुसुर फुसुर सब जनी लगाए हो? ऐ सासू अम्मा, छोटकी कहत रही कि चाय बनाई के और बिस्कुट धए आए हैं रसोइया मा, तोहे मिली नहीं का? चाय नहीं, पानी बना के धइ के गए रही। केउ जनी एक बाल्टी पानी तो नहीं भर के धरे ही रसोइया महिया। अतर बर्तन कुल चीज वैसे रन्न बन्न परा है और चाय बना के धइ के गए रही का जनी कहाँ। का रे छोटकी, जब तुहे नहीं चाय पानी बना के धइ के जाए के रहा, तो हमें से बताए देतू, हम ही चाय पानी बना के धइ के जाइत। देखत नहीं हो सासू अम्मा का कितना ब्लड प्रेशर हाई है, एकदम पारा गरम है। ऐ तोहू बड़की जिज्जी जस बात करत हिउ, एक दिन चाय पानी नाई पीहे बुढ़ंचो, त का मरी जइहें? अपने सखी सहेलन का हियाँ सबका बलाए बलाए चाय पकौड़ी नाश्ता रोज रोज करावत ही, एक दिन नाई घरे बनाए के धरा रहा, त गए होती केहू खियाँ ढकोली आए होती जब एतरा आगी लागी रहा। अच्छा पहले तोरे तीन के तीनों जनी गाड़ी पर से उतरो तो, उतरो फिर तोरे सब जनी से हम बात करी। अच्छा ओत्ते चलो छोटका, हमें उतरे दियो तो। अरे बड़की जिज्जी बैठी रहो गाड़ी पहियर, रोज रोज ई मजा ना मिले। उतर जा जल्दी से तोरे तीन के तीनों जनी तो, नहीं तोरे तीन के तीनों जनी का अब भद्रा उतारित है। जौन जौन तोरे तीनों जनी से हम पूछी, ओकर हमरे तोरे तीनों जनी फटाफट जवाब दियो तो। ए सासू अम्मा, हमें ना बोलो, हमें ना चिल्लाओ, हमारे वहाँ कौनो गलती नहीं है। हमें तो पता ही नहीं रहा हमें कहाँ इनके दोनों जनी लेके जात ही, कहाँ नहीं लेके जात ही। हमसे इनके दोनों जनी झूठ बोली कहीं कि चलो साड़ी के सेल लाग बा मार्केट में, बढ़िया बढ़िया मिलत बा, तो हम तो वहीं गए रहन। हे भगवान, जौने मुसीबत में हमें फंसाए दी इनके दोनों जनी। ए सासू अम्मा, हमें ना बोलो, हाँ, हमार कौनो गलती नहीं है। नानी लोग, तोरे तीन के तीनों जनी शॉपिंग करे गए रहू, सास दुआरी एक बूंद चाय पानी नहीं पाए है, खराई होट है। ए ललका, बताई दे सच्चाई का है का नहीं है, नहीं बाद में सासू अम्मा कहिया पता चले तो औरे बवाल होए। पहले हमें उतरे दियो फिर सब बताई। बीएम बबलू पहले पीछे कह के खड़ा कइ दियो, फिर अपने सब जनी उतरी जावा जाए। अच्छा अब बताओ, तीन के तीनों जनी सोए उठ के कहाँ गए रहू? कौन इतना इम्पोर्टेंट काम आई गए रहा? ए सासू अम्मा, हमें कुछ नहीं पता, हमारे वहाँ कौनो गलती नहीं है। हटा बड़की जिज्जी, हम ये बुढ़ंचा का थोड़ा डेराइत है, हम बताइत है सबूत के साथ। हे भगवान, सासू अम्मा सुनिए तो हमरे सब जनी के कौन हाली होए, जौन कलाकारी दिखाई के आए हैं दोनों जनी। ए सासू अम्मा, हम बहुत अच्छा काम कई के आयन है, बहुत बड़ा काम कई के आयन है। जौन तू चोरी में कियो है, वह शानशाही सबके सामने खुले आम कई के आयन है। कौन काम कई के आई हो नानी? सीधे सीधे साफ सुथरा बात बताओ, ई भूल भुलैया ऐसे हमसे ना बताओ। दिखाई दे छोटकी, दिखाई दे, यम्हा बतावे का काव है? ए सासू अम्मा, यह देखो, जवन तू हमरे सब जनी के चोरी देहे रहू अपने चमेली बहनी कहिया झुमकिया, उहे हम गए रहे उनके ससुरे लावे। अच्छा त ई बताओ, यका हम दे रहन अपने बिटिया कहिया, त तू काहे लेके आयु? और बड़को, तू सबसे पाछे काहे खड़ी है? तू सबसे आगे आओ तो सारी सच्चाई हमें बताओ तो का बाती है? ए सासू अम्मा, हम्मे तो ई सब बात ही पते नाहीं रहा। अब तू ननद रानी का दइ देहे रहू तो हम्मे कौनो अमरख नाहीं रहा कि काहे दइ देहू। वो तो यही घर के परिवार हुए। आ इनके दोनों जनी हमसे कही कि बड़की जिज्जी आओ चली मार्केट, साड़ी के सेल लाग है, बढ़िया बढ़िया मिलत बा डिस्काउंट में हियाँ। तो वह हम जान के गए रहन और हम्मे लेके गई हुआ चमेली बहनी के दुआरे, तब हम्मे पता चला, नहीं तो हम्मे कुल पते नहीं चला कि हम कहाँ जाइत है, कहाँ नहीं जाइत है। हम तो मार्केट जान के गए रहन। मने सासू अम्मा, तहार सेवा तोरे तीनों पतोहे करे, सैते माजे, खाना पीना बनावे, गोड़ हाथ मीजे, धोती कपड़ा छाटे, तहार दर्द दवाई करावे, और तू चराए के झुमकी दिए थे अपने बिटिया कहिया भैंस लिए खरती। लाओ, लाओ, दे दे चुप्पे से हमें झुमकी तो। सासू अम्मा, ई झुमकी तो अब हम तुहे दिएब ना, इतना मुश्किल से एका हम छोड़ा के लेके आएन है। अगर तुहे ई झुमकी हम दे देबी तो फिर दे देबू तो अपने बिटिया कहिया। यमहा से एक झुमकी हम लेब और एक झुमकी मझिलकी जिज्जी ले हैं। हम अपने लड़का के बियाहे में ही कलुआ के पतोहे के दे दे कुछ बनवाई के, और वो अपने बिटिया के बियाहे में ही कुछ दे दे है बनवाई के। ना हमसे पूछी ना पछोरी, चली गई हमरे बिटियन के झुमकी लियाए खरती। हमरे बिटियन के वहाँ कौनो हक नाई है। अब रुकी रहा नानी लोग, तोहे सबका हम कौन सबक सिखाइत है। का करबू बूढ़ा, अब तो झुमकिया ले आएन, अब का कर लेबू हमार? चली रही झुमकी लिए। अरे दादा रे दादा, ई काव किहू छोटकऊ, ले लिही बूढ़ा। अब हम का करी, झपट लिही जब हमरे हथवा से। वैसे तोरे सब जनी छोड़ झपट के लायू और सासू अम्मा के हाथ में फिर चला गए, जेकर सामान तेही के लगे गए। ई तो झुमकी उमकी लेके सासू अम्मा चली गई। एक काम करो तोरे तीन के तीनों जनी, आपन झोरी झंडी बैग उठाओ और तीन के तीनों जनी हमरे घर से निकल जाओ और हमरे घरे लौट के आयु ना, रखे तोरे सब जनी का महतारी बाप। ए सासू अम्मा, ई काव कहत हो? इतनी बड़ी सजा न दियो हमरे गलती के। हमरे भौजाई के तो आदत जानत हो सासू अम्मा, हमें एक दिन नहीं रहे दे, तो जिंदगी भर कैसे नैहरे महिया रहा सासू अम्मा? माफ कर दियो हमें सासू अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, मैं दोबारा गलती नहीं करब सासू अम्मा। ए सासू अम्मा, हाथ जोड़ित हई, हमरे नैहरे हमें ना पठाओ। हमरे नान नान लड़के हैं, लड़कन के लेके नैहरे महिया हमार केतना दिन बसर होए। हे सासू अम्मा, गलती होई के, हमें माफ कर दे सासू अम्मा, हमरे नैहरे ना पठाओ। ए सासू अम्मा, हाथ जोड़ित हई, गलती होई के सबसे मानित हई हम, लेकिन नैहरे महिया ना पठाओ सासू अम्मा, नैहरे महिया ना ठिकाना है। सासू अम्मा, नैहरे ना पठाओ और कौनो सजा दूसर दे दियो हमें। तोरे तीन के तीनों जनी बेम बबलू गाड़ी उठायू, चली गयू ओकरे ससुरारी झुमकी छोड़ावे खरती। तू नाई जनतिउ, ओकर बुढ़िया केतना कंटाइन है दुई चुरकहिया। अगर हमरे बिटिया कहिया कौनो दुख तकलीफ होए, तो तोरे तीन के तीनों जनी के हम भदरा उठाए लेबे। तोरे सब जनी कहिया नाई पता है कि ओकर बुढ़िया केतना खैतड़ है, केतना झगड़ा लड़ाई करत है, केतना हमरे बिटिया का परेशान करत है। आखिर ई ओकर बुढ़िया कलेश किहिस, हमरे बिटिया कहिया नैहरे पठे दीस, तो आठ आठ ठू हमरे बिटिया के लड़के बाटे, नैहरे महिया बसर हुए। नानी लोग तोरे सब जनी बैठाई के खवैबू? जानी जाओ, अगर तोरे सब जनी की वजह से कौनो तकलीफ हमरे बिटिया के भय, तो तोरे सब जनी अपन झोरा झंडी पैक के रहो, तुरंत हमार घर छोड़ के निकर जायो। अरे सासू अम्मा, कुछु ना होए, ऐसे कैसे बूढ़ा घर से निकाल दे हैं? कुछु नहीं होए सासू अम्मा। अम्मा, अम्मा रे। अरे दादा रे दादा, अब तो भय दुर्दशा। लगत बा इनके बूढ़ा इन्हें सबका मार गरियाई के निकार दी। अब चमेली बहनी रोत पीटत गठरी लेके आई। लागत बा इनके बुढ़िया निकार दिहिस बहनी। का भा बिटिया? ए अम्मा, आज भौजी लोग के वजह से हमार बूढ़ा हमें घर से मार के भगाए दी। कही जाओ, अगर झुमकी लेके आवक हुए तो घर मा लौट के आयु, नाहीं तो दोबारा वापस लौट के ना आयु। अबही तुहे पठाई थई, अब्बे थोरे देर महिया तोरे आठो लड़कियन कहिया पहुँचाए दी थई। अरे हमार अम्मा, अब हमार का हुए? आठ आठ ठो लड़कन के लेके कैसे हमार नैहरे महिया बसर हुए अम्मा? तोरे सब जनी से कहे नाई रहेन कि हमरे बिटिया का सास केतना डाइन है, केतना कंटाइन है चोरकहिया, हमरे बिटिया का घर से मार के निकार दिहिस। जौन कहे रहेन उहे बात ही भय। लेकिन अब तोरे सब जनी आपन चुप्पे में बैग ले लियो और हमरे घर से तीन के तीनों जनी खसक दियो तो हमरे घरे देखाने परियो। निकरो अब्बा, यही लागे निकरो तो। ए अम्मा, यही तीनों जनी के वजह से हमार सास हमार झोंटा उखाड़ उखाड़ के इतना दुआरे पर घिर्रा घिर्रा मारिस है कि का बताई अम्मा, हमार देहिया भर इतना टूटत बा, पिरात बा अम्मा हो। यल्ले ससुरिन कहिया घर में रहे न दियो। इनके तीन के तीनों जनी कहिया अब हम देखो नहीं चाहित। जैसे आज हमार दुर्गति भई, नैहरे में गठरी लइके, वैसे यहू सब जनी आपन लड़का बच्चा लइके अपने अपने नैहरे मैया जाए। आ एन्ने सब जनी कहिया जाए देउ अम्मा, कहिया एन्ने सब जनी कहिया भतार काटा लोग कहिया जिंदगी मैया पूछेउ ना, सारी जिंदगी आपन वही नैहरे मैया काटे। सुनि लिहू तीन के तीनों जनी, अपन अपन बैग उठाओ, हमरे घर से निकर जाओ। अब हमरे घर में रहे के कौनो जरूरत है नहीं। ए चमेली बहिनी, हाथ जोड़ित हई, तोरे गोड़े गिरित हई बहिनी, उहे झुमकी लइ लो, चली जाओ तू अपने ससुरे महिया। हमार महतारी नैहरे महिया हमार रहे न दे, हमार नैहरे महिया गुजारा नाई होए। हाथ जोड़ित हई, गोड़ धरित हई, तार चिरौरी करित हई, हम्मे माफ कइ दियो और लइ लियो आपन झुमकी, हम्मे हमरे नैहरे ना पठाओ चमेली बहिनी। ए सासू अम्मा, हमार तो सौतियल महतारी बा, हम्मे तो वैसे नहीं देखा चाहत। तिउ तिउहारे हम्मे नाई पूछत, कहियो चली जाइत है तो पानी तक नाई पूछत, अपने मर्जी से जबरदस्ती रहित है, कही के खाई के दुई रोज महिया चली आइत है। अगर हम ये चली जाब तो हम्मे ई घर अब नाई हले दे, हम्मे बहरवे से निकार दे। हमार सौतियल महतारी है। ए सासू अम्मा, हाथ जोड़ित है, गोड़ धरित है तहार, हम्मे माफ कइ देउ। ए सासू अम्मा, हमार तो जनतीन हो कि हमार नैहर बहुत गरीब है, हमार पुरनिया बाप है, मेहनत मजूरी कई के आपन उनके सब जने पेट पलिहैं, आपन लड़का बच्चा देखिहैं कि हम्मे खवइहैं, हमरे चार चार ठो लड़कन कहिया देखिहैं। हे सासू अम्मा, रहे देउ हम्मे, गलती तो हमसे होइन गा है, लेकिन अब दोबारा यस गलती कब्बो नाई होए। ए अम्मा, इनके सब जनी कहिया पठे देउ नैहरे, साल भर पूछियो ना, और हमें झुमकी दे दियो, ले ली और चली जाई अपने ससुरे महिया। नहीं, हमार बुढ़िया बा लड़कनो कहिया पठे दे, हमार लड़कनो पहुँचे ही वाला होइहैं। चली जाई नहीं, हमरे लड़कन के पेपर चालू होइ गया बा, पठे दिहैं बूढ़ा तो हमरे लड़कन के पूरी साल बर्बाद होइ जाई अम्मा। लाओ दियो, हम फटाक से निकर जाई। आपन आपन बैग उठाओ, तीन के तीनों जनी निकर जाओ। ओसे कुल से हमसे नहीं मतलब बा। चाहे केहू नैहर गरीब होए, चाहे केहू महतारी पूछे, चाहे न पूछे, केहू चाहे सौतियल महतारी होए। तीन के तीनों जनी बैग उठाओ, अपने अपने घर से चली जाओ। गलती किहे हो तो सजा भोगत जाओ। बैग उठाए के तीन के तीनों जनी फटाक से निकर जाओ, नहीं यह बैट उठाए नहीं, बैटवा से तोरे सब जनी का पीट पाट के धई देब। मने बताओ भला, कौने किताब महिया लिखा बा, कौने वेद पुराण में लिखा बा, कौने महाभारत रामायण महिया लिखा बा कि जे पतुआ करे, जेही पतुअन कहिया कुल चीज दिएली, बिटियन के न दिएली? बिटियन का नहीं पैदा किहन, खाली बेटउवन का पैदा किहन। जितना हक हमें ई बेटउवन का है, उतने हक बिटियवन का है। जितने मोह माया हमें अपनी पतोहियन का है, बेटउवन का है, वैसे हमारे लिए बिटियो हमार है। ब्याह गोन कइके पठाए देहन तो एकर ई नहीं मतलब है कि हमार कौनो रिश्ता नहीं है। उठाओ, निकरा सब जनी दन्न दे। ए सासू अम्मा, हाथ जोड़ के माफी मांगित हई, हमें माफ कइ दियो। हमार सौतियल महतारी हमें 1 घंटा का, 1 मिनट का, 1 सेकंड का नहीं बर्दाश्त करत और हमें नैहरे महिया नहीं देख सकत सासू अम्मा। हम अपने ससुरे महिया चाहे जैसे हई भले हई, हमें रहे दे सासू अम्मा। अपन गोड़ काटे, अपन जबानी बंद किहे, घर मा कई के दुई रोटी खाए के परी रहब। आज के बाद ये घर मा हम जबान नहीं निकारब। हे सासू अम्मा, हमें माफ कइ दियो। आज के बाद हम कौनो गलती नहीं करब सासू अम्मा, प्रॉमिस करित हई, प्रॉमिस। ए चमेली बहिनी, हाथ जोड़ के तुसे माफी मांगित हई। हे सासू अम्मा, समझाए ले चमेली बहिनी कहिया, आज के बाद हम कुछ नहीं बोलब। हाथ जोड़ के माफी मांगित हई, जवन तहार मन कहे तवन तू करो, जितना दिन तहार मन कहे उतना दिन तू रहो, करो खाओ, अपन आठों लड़का लेके आओ, हमें कौनो दुख तकलीफ नहीं है। झुमकी आपन लेके जाओ, जौन जौन तहार सर सामान मन कहे तौन लेके जाओ, घर दुआर लेके जाओ, खेत बारी लेके जाओ, हमें कौनो चीज का मोह माया नहीं है। खाली ये घर मा हमें परी रहे देउ। हमार भौजाई हमें 1 मिनट का नहीं बर्दाश्त करे, तो वो हमें घर मा नहीं रहे दे। हम अपन जबान मा ताला लगाई के घर मा खाली परी रहब, यह सोच के कि करब और खाब बस। नानी लोग, दलिद्दरे घर के बिटिया रहू, बड़े घर मा बियाह होई के, तोरे सब जनी के भाग तकदीर खुलि गे। बैठ बैठ के चार चार थरिया दिन भरे महिया पेलत हू, खाए खाए सब जनी 14 के चाड़ बनी हउ। घर के मलकिन भय हउ, अरबों सरबों के मलकिन भय हउ। अगर हमार महतारी एक ठो झुमकी दे दीस, तो तोरे सब जनी का छाती फाटी है। ए नंदरानी, हाथ जोड़ित हई, हमें माफ कइ दियो। और तुहें खूब धूमधाम से विदा करबे, अच्छे से सेवा पाती करबे। जौन बूढ़ा के चीज बिख हुए, सर सामान हुए, जौन जौन तहार मन कहे, तवन तवन तू लेके जाओ। और तहार मन कहे तो हमरा सब जनी महकर कौनो चीज गहना ले लियो, लेकिन हमें माफ कइ दियो। अरे दादा रे दादा, ई का बड़की जिज्जी बोल दिए थी, जैसे अपना बड़ी कही वैसे मोट के इनके दिमागो बाय। जान नहीं पौती काव बोली काव ना बोली। ई तो हम झूठे नाटक ड्रामा करत रहन कि जौने हमरे नैहरे ना पठवें, हमार भौजाई हम्मे रहे नहीं दे, मारिहैं बड़की जिज्जी हमरे सब जनी का बर्बाद कर दे। का जनी का बड़की जिज्जी ड्रामा कई के हमरे सबके चीज देवावे महिया लागी हैं। तो चलो ठीक है, यही एक शर्त पर तुहे सब जनी कहिए नैहरे नहीं पठाइब, घर मा रहे दियब। तोरे तीन के तीनों जनी अपने अपने ब्याहे मा कर एक एक चीज हम्मे दियो। जौन ब्याहे महिया तोरे तीनों जनी कहिया मटर माला गढ़ावा रहा ना, वह हम्मे दियो, तब्बे यह घर मा रहे पैबू। अगर नहीं दिए के तो बैग उठाए लियो, निकर दियो यहाँ से। अरे दादा रे दादा, बड़की जिज्जी तो मारी हमरे सब जनी का बिलवाए दिही, फंसाए दिही। अब तो हाँ तो के रही पड़े। ए चमेली बहनी, जौन हमार एक ठो मटर माला धरा है, उ मंगलसूत्र से ज्यादा वजन है, वह वाला ले लियो। हाँ बड़की भौजी, तू तो हमरे मन के बात किहू। और हे अम्मा, इन्हें तीनों भौजी लोग कहिया हमरे माफ कर दियो और नैहरे न जाए दियो। हमार बड़की भौजी भी एक मंगलसूत्र दे दिए, इनके दुई के दोनों जनी इनहू सब जनी दे दिए। और फिर झुमकी बेच के भैंस ले ली, इनके तीनों जनी के मंगलसूत्र बेच के छगड़ी ले ली एक ठो और मुर्गा ले ली। फिर आपन ई अंडा उंडा बेच के वही से आपन खर्चा बर्चा चलाई। ए अम्मा, माफ कइ दियो इनके सब जनी के, माफ कइ दियो। और हाँ भौजी लोग, तोरे तीन के तीनों जनी बढ़िया बढ़िया बनाओ, हमें खवाओ पियाओ, हमार सेवा करो। ए नंदरानी, सेवा करे का तो हमार फर्ज हइये है। बताओ का बनाई, जौन तहार खाए के मन कहे तौन कहो तौन बनाई हम। उर्दे के दाल भी दियो, आपन फूली जाए, संझा के फरा बनाई दियो, रसियाव बनाई दियो, दाल भरी बनाई दियो और खाए पी लियो। और हे भौजी, थोड़े सही गेरे बनाई दियो, अपने लड़कन खरती लेहे जाबे। हाँ नंदरानी, तुहे दलभरी बनाई के खवाए दियब, रसियाव बनाए दियब, और खीरू बनाए दियब, और सही घर बनाए दियब, अपने लड़कनो बच्चन के हियाँ लेके चली जाऊ। और हे सासू अम्मा, देखो नंदरानी हमार माफ कइ देही, अब तुहू हमरे सब जनी कही हम माफ कइ दियो, ऐठ बैठ धई दियो, गुस्सा आपन ठोक दियो, माफ कइ दे सासू अम्मा।